भैया, डॉक्टर के देखावे का है, तनकी नंबर लगा देते तो। तो आपका 15वाँ नंबर है। 15वाँ नंबर है? हाँ। अब ये कितनी फीसिया बा? फीसिया 300 रुपया है भैया। कौनो जुगाड़ करते हैं, इमरजेंसी में देखवा देते हैं, बहुत तकलीफ यह है। तो कौनो दिक्कत ना है ना, इमरजेंसी में देखवा देबे हम, 500 रुपया फीस लागे। ई कौन नियम है भैया, 500 रुपया लागे? अरे डॉक्टर देखिए तो, इमरजेंसी वाले डॉक्टर देखिए तो फीस बढ़ाए दिए थे। अब भैया जौन हमका ऊपर से ही डॉक्टर साहब बताए हैं, हम वही पालन करते ही। 500 रुपया फीस यह इमरजेंसी के, देखवाई ल्या, देखवाए को, नहीं तो जा दूसरे के। कहो भैया, ई कौनो नियम तो ना हुए कि इमरजेंसी में डॉक्टर देखिए तो 200 रुपया बढ़ाए दइहैं, ये तो ना हुए के चाही। भैया हो, हियाँ हमका कहानी न बतावा, अगर देखावा का है तो देखावा, नहीं जा। गजब अत्याचार के है यहाँ भैया तोरे सब। ल्या 500 रुपया, हमका जल्दी से देखवाओ, हम बहुत तकलीफ यह है। लावा, पैसा लावा। नाम बताओ, नाम। आला चाचा। आला चाचा। सर, इमरजेंसी नंबर है। नंबर लाग गा, सीटी का आवाज आई गे। ई कौन नंबर आ भैया, सीटी लगा के नंबर लागत है? अरे डॉक्टर साहब हमरे बहुत हाई फाई, यहाँ जा देखावा। आहा, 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 आहा। अरे डॉक्टर साहब, ए पेटवा में बहुत दर्द होत बा। आहा, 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 आहा। ए डॉक्टर साहब, पेटवा में दर्द होत बा, मुड़वा में ना है। आहा, आहा, आहा। सर से ही तो पूरी बीमारी होती है। रुको, रुको भाई, काहे इतना तेज तेज चिल्ला रहे हो? अरे डॉक्टर साहब, बहुत इमरजेंसी बा ही, हमका बहुत जल्दी सही करा। अरे रुको, रुको, ठीक कर रहा हूँ यार। डॉक्टर साहब। हाँ। ये इमरजेंसी में पैसा ज्यादा काहे लेत है? 20 जने से पहले आएगा है ना, ता नंबर आएगा ना हमरे लगे, यही लिए लीत है। अत्याचार। ई का करबा डॉक्टर साहब? रुको। 14 भाई, उठा के एक्सरे करा के लेकर आओ। का डॉक्टर साहब? मुँह से कम बात करित, सीटी से ज्यादा। सुना, इनका हुआँ बताए दा जहाँ आपन वाला एक्सरवा हो, ठीक है? जाओ, एक्सरे करा के लेके अरे डॉक्टर साहब, जब तो एक्सरे कराओ जाओ, तब ले तो मर जाओ, कुछ दवाई दे दिया। चला, चला, ले जाता, जा, करा के लेके आओ पहले एक्सरे। जानता हा? जा सुल्तानपुर चला जा। अच्छा। वहीं दुमुहा मोड़ पर पगलापुर कॉम्प्लेक्स है। हाँ। वहीं सारी जांच होए, डॉक्टर साहब जौन लिखे हैं, सब नीचे सब लिखा है। कितने के होए जचिया? अरे लागे 2000 कम से कम। जा। डॉक्टर साहब, ले रिपोर्टिया आई गया है। वहीं कराए थे? हाँ, वहीं करवाए लेहन। अरे राम हो, 2000 रुपया ले लेहन डॉक्टर साहब। नाकासाकी नाका बीमारी है आपके। आय? नाकासाकी नाका बीमारी है तुम्हारे। का हुआ डॉक्टर? एक सुई लगा दे रहे हैं तुम्हारे, कुछ आराम मिल जाए तुमको। हाँ। बता। सुइया लगवा दे डॉक्टर साहब। हाँ। बहुत तकलीफ है डॉक्टर साहब। इसको पकड़ो। ए डॉक्टर साहब, भैंसी की सुई आई। भैंसी की सुइया का डॉक्टर साहब? सुनो। हाँ, डॉक्टर साहब। ऑपरेशन होए अबे त है। हाँ। है? हाँ। हाँ। दवाई से आराम तुका ना मिल पाए। हाँ। ई सुइया जो लगाए हो, आराम मिले? ऐसे अबे 2 मिनट आराम मिले, 2 घंटा के ताईं। अरे रमो, मर्जी हो। सुना? हाँ। हाँ। या खून जांच लिख देते ही, वहीं से कराया, जहाँ से का करा के लेके आया। हाँ, डॉक्टर साहब, एक दाम बता दे होते हैं। हाँ। जैसा बीमारी जानकारी मिलती है, हाँ। वैसा जो ना है, तुका बतावत ही। अरे तुका राम। कराए का बा? अरे राम हो डॉक्टर साहब, ये मरना तो जीने भले है। ठीक है। अरे राम हो। आय, बैगन। Yeah, boy. डॉक्टर साहब, इनके काने में बहुत दर्द होता है और 2-3 दिन से इनके सुनात ना ना। देख लें का हुआ है। के ऑपरेशन करे के पड़े। सही हो जाइए? हाँ। तो जा डॉक्टर साहब, कब होए ऑपरेशन वहाँ? बस अबहिन तुरंतै। जा कह दे ऑपरेशन, जा तुरंत फटाफट करा के आओ। 2 घंटा बाद इनका सब दिखाए लागी। चला, चलो, चलो। कहाँ भैया डॉक्टर? भैया डॉक्टर साहब ऑपरेशन में यहाँ बैठा। हाँ, हमरे एक भाईवा के लेके ऑपरेशन करे काने के। अच्छा, हमहू का ऑपरेशन लिखे हैं भैया, हमहू ऑपरेशन करावे के बा। हाँ, बस, बस, यहीं खड़े रहो। ओए, ए डॉक्टर साहब। हाँ? कहाँ का ऑपरेशन करे, आँखिया के कनवा का है? ओसे का मतलब, चाहे आँखी करी, चाहे काने करी, बात बराबर है भाई। अरे डॉक्टर साहब आ रहे हैं तो काने का ऑपरेशन करो, तू आँखी कह दे, हाँ? ए भैया डॉक्टर साहब, तूसे हम ऑपरेशन ना करवाए पाउब, हम झोला छाप डॉक्टर से करवा लेब, लेकिन तूसे ना करवाउब, बिना ऑपरेशन के रह जाबू, चले। अरे रुको। नहीं, नहीं, तूसे ना करवाउब। का डॉक्टर साहब तोरे लगे आ रहे हैं कि इनका सुनात ना ना सुनाए लगे, तू इनका अंधरे कह के भेजिया? जा यार। चलो, कहाँ है डॉक्टर वो सारे का मारी हमका अंधर कह के भेजा, कहाँ हियाँ से हमका?